बरसतिया में, अब की सवनवा में ना। केहू आरती गावे, केहू घंटा बजावे, केहू आरती गावे, केहू घंटा बजावे, केहू भंगिया पियावे कटोरवा से, भोले के सरनिया में ना। पिया लहले चलो काशी नगरिया में, भोले के सरनिया में ना। पिया लहले चलो काशी नगरिया में, भोले के सरनिया में ना। पिया लहले चलो काशी नगरिया में, भोले के सरनिया में ना। हे बड़की जीजी, होई गा गोझिया, अब का बनावा जाए, बताओ। हाँ, समोसा उमोसा बनावे क बनाए लियो, आ गुलगुला के उ ढेर है अटवा, अटवा लिहा, ओ छान ली गुलगुलवा। गोझिया काफी होइगा, बहुत होइगा है, खावा जाई कई दिन तक। और चना वनवा भियाई दियो, काल नाग पंचमी है, नाहीं दूध हो चनवा छाटे कहीं तो मिलबे ना करी। जानू के नाहीं बुढ़ंचा पिछला हमें कह दीन है कि भियाई दियो, भियाई दियो ना, हमरे सुधिया से चला जाई ना तो फिर सबेरे सबेरे गारी खाए मिले, भियो हाली हाली। अरे जीजी चिंता ना करा, सुबह में भियाई दिहन हम, है नहीं तो। गुलगुलवा के पेस्टवा लाई था, उत्ता ले लियो गुलगुलवा। हाँ लाओ, तो का बैठी आयु? ये घाम निकलत है, गर्मी लागत है। पतोहिए, ए पतोहिए, कहाँ आइस रे? का भई, बुढ़ंचा का चाय पानी ना दिहु रा का, जौन गोहरावत ही? दिहे तो रहन। का भवा अम्मा, कौनो काम रहा का? अरे नाही, कौनो काम नाय रहा, इहे देखे आए रहन, गोझिया ओझिया छानी कि नाय, खबो अबो बनाए जो हाली से, बिट्टी आवत हिन। बिट्टी आवत ही? आज आवत ही का बिट्टी? तो काहे माई रखिया बांध अइहैं का? तुहैं राखी बांधे अइहैं का? आज पंचमी हुए काल मने, तो आज ना बुलाई, आज सोमवार हुए, नीक दिन हुए। गए, आने गए हमार बेटवा, और हाली हाली खा पानी तैयार कर दियो। आवते होइहैं लड़का लेके, भुखान होइहैं कुल मिले। हाँ, गोझिया सैगर बना, बांध दिहु, लेके जइहैं वै। ए अम्मा, गोझिया खराब हो जाई, कैसे लेके जइहैं बिट्टी? खोवा के बनायन है। तो का भाई, अपन खइहैं पीहैं, जब जाए लगिहैं तो फिर से बनाए दिहु कुल। हाली हाली काम करो, अब फिर आइत हम। कुल बढ़िया बढ़िया कुल बनाए बनाए दे दिया, आवत हिन बिट्टी। मुँह बनाए नाउनियस कैसे कहत हिन, मने जैसे इनका बाप दादा घरे आवत ही। ए जीजी, अब बिट्टी अबहिन कुछ दिन भय है गइन है दादा, कहिन कि लड़कन के गर्मी की छुट्टी मनावे आए रहिन, आइन 2 महीना ले रहिन, और न नैहरे जाए पावा गे न कुछु, वन्ने बनावा खियावा गे। अब फिर आज ऐसे आवत हिन, आज हुए सोमवार, तब है 9 तारीख का है रखौनी, तब रखौनी शनिचर का है, तो शनिचर का जइहैं ना, कहिहैं दिशा शूल है, अतवार का बहिन बिटिया बिदे नाहीं होती, तो का सोमवार उमार का भले जइहैं वै। अब बताओ, अब फिर इतना दिन रुकिहैं। का करा जाए बच्चा, अपन तो जिंदगी नरक होइ गए। कौनो न कौनो आइडिया सोचे के पड़ी, रुकी रहा, कुछ सोची था। हे जीजी, हाली से कुछ सोचो, अब टाइम नाहीं रहि गा है। मने पहुँचते हुइहैं, तब बहिनी यनके कलुआ के बाप लिए चला गए, हमसे भर बताए नाहीं है। आवे दियो उन्हें, आवे दियो, वहू का जनिहैं, उनके रखौनी, उनके त्योहार हम बनाए दियो, जौन आए हैं बम्बई से तिर। दखिनहा करकच ना करियो, बेचारा आए है साल भर पर, ये नहीं तो अब ओकर कौन दोष जब बूढ़ा कहीं तो लिए चला गए। हाँ, आइ गए एक ठो आइडिया हमरे दिमाग में। हाँ, जैसे हम कहब तैसे किहू दुइनो जनी, ठीक है? आ गुलगुला उलगुला के पिसानी डाल दियो हौदी में, गाय भैंस खाए ले। बूढ़ा के तो पता ही नहीं है कि गुलगुला का पिसान उकरा गा है। आ गोझिया भर बनी गए, अब कुछ ना बनावा जाई, अब दाल भात उसिन देवा जाई, ठीक है? कवन आइडिया आइ गा जीजी, बताओ हाली से फिर हम्मै। सुनो तब सब है, एक काम करा जाई, बच्ची आज आवत ही, आज हुए सोमवार, ठीक है? तो बूढ़ा कहिन सोमवार का दिन नीक रहत है, और पंचमी के दिन मंगर है, और मंगर का जा अइहैं ना, यही मारे बोलावत हिन। अब गोझिया बन गया है, अब गोझिया धरो, लाओ दाल भात गैसी चढ़ाई दियो, ठीक है? भगौना भात, कुकरी में दाल। और चलो आपन आपन सब कपड़ा धई लियो, चार पाँच ठवरे साड़ी अपने लोग राखी बांध के तब है आवा जाई। अब चलो अपने लोग चला जाई नैहरे। ये माई बिटिया बहुत सहज पाई है अपने लोग का। मने कहे हमरे लोग का भाई नाई है, भौजाई नाई है, हमरे लोग के का पंचमी फगुई नाई रहत है कि हमरे नैहर नाई है। भल कहियो जीजी, भल कहियो, बहुत बढ़िया आइडिया है। यही लगते जाई था, पैकिंग करी था हम। अब यही लगते ना जाओ पैकिंग करे, ठीक है? पहले गोझिया ओझिया कुल धरो, भीतरी धरो और दलिया भतवा चढ़ाए दियो। अब केहू कानो कान सुनरव ना कि उ बूढ़ा से तेरे जानी कि नाई कि चला जात है, नाई जान जाए पहले कर कच करे। जैसे बिट्टी आवे गोड़ धराए घर मा, तैसे पानी चाह पूछो और दाल भात उसिन के धई दियो, बस तुरंते बैग लेके तीनों जनी निकला जाए। बहुत बढ़िया जीजी, बहुत बढ़िया बा, राखी बांधी बांधी आवा जाई। हाँ, चलो अब हाली हाली काम करो, बिट्टी अउते होइहैं। का भवा, अबहिन हमरे लाडो आई नाई, तब से बैठी अगोरित है। अम्मा, आई गएन हम। लागत हमार बिटिया आई गई, आई गई दादा। बिट्टी, अम्मा रे हमार। लियो अम्मा, लेवाए लायन। आइ गयो भैया, त लेवाए लायो, नीके किहो। इनके ससुरारी वाले खुश हो गए हैं। हाँ भैया, भाई आवा है लेवावे खातिर अपने बहिन का। तब का अम्मा, हमरे बूढ़ा उढ़ा बहुत खुश हो गए हैं भैया के देख के। कब्बे नाइस बच्ची तुहाँ अगोरत रहन, आओ बैठो तनी जुड़ाई लियो तो चला जाई अब भीतरी। हाँ अम्मा बैठो, हमहू थक गए हैं। लड़कवन का काहे ना लायो बच्चा? आइ गयो बिट्टी। हाँ भौजी, है बहिन के ये पहुँचन है। जाओ ललका, हाली से बिट्टी खातिर चाह पानी लेके आओ तो, पानी वानी पिए के लेके आओ तो। हाँ बड़की जीजी, जाई थे लेके आई थे बस। तब्बे तो इन्हें पता चली, पहले पानी वानी पियाए देवा जाए तब झटका देवा जाए। पैकिंग वैकिंग हो गया है देखी ना। अब का कब्बे नहीं, बैग वैग में कुल भर भुराई के बहरवा रखे हैं बैगवा। बस लेके चलिन दिए के इन्हें चाह चढ़ाए आयन है हम। यही छान के हम चाह लिहे आई, ललका पानी लिहावे, बस चला जाए। जो हाली से जो, अब्बा माई बिटिया कई हाथे अटैक आई। ये कहाँ जाती हो? हालो, बच्ची के बैगवा ले जाओ, घर में धे आओ। हाँ, हाँ, लाओ धे आई। हे बच्ची, जाई ना ऐसे बैगवा धई तार घर में और चाह ले आई तोहा खाती। हाँ, हाँ, ठीक है भौजी, लिहे आओ। काहे इतना अपतान आयु? अरे कहाँ अपतान है, थकी होगू, लिहा आई चाह वा। हाँ, जाओ लेके आओ तो बकवास करो। तब है तो माई बिटिया का मजा आई। ए अम्मा, ई का बात है? जैसे बैठे नहीं तैसे छोटकी भौजी गईन पानी लावे, अब मझिलकी भौजी गईन चाह लावे। कौनो बात ही तो नहीं है। कौनो बात नहीं है, खाए पिए का जून हुआ तो सोचत हुई लाओ हाली हाली चाह पानी पियाए दी, तब खाए बिट्टी। तो हूँ भला आयु। कबे नहीं से जुटी कुल बनावते रही कुल मिली। तो ठीक है, पर बताओ हमें सक्का कुछ लागत है, कुछ गड़बड़। हला बच्ची, पानी पियाओ, लड़ुआ खाई ला। हाँ, हाँ, भौजी, काहे नाई, धरो पीत है। ले बच्ची, ले, ले, पी ले पानी, थकी होबे। हला बच्ची, चाह बनाए लान बढ़िया अदरक डाई के। हाँ? धरो भौजी, धरो, चाहो पी ली थे। अम्मा, तू माना चाहे ना माना, कौनो तो गड़बड़ी है। मने पानी दिया दिया नाई लाग, वहाँ चाहो आई गए। चुपाई मारती हूँ बहिनी, तू हूँ भल का है, है ना? तो जो दियर हो जाई पतोहन से तो बोलबू कि हे देखो, हम इतना दियर आए हो गए, हमें पानी चाह नहीं पूछिन, दे दीन तो तेरे बकवास होता है। हले हालिस पानी पिए, चाह पी नहीं, चाह से आई जाई। हाँ बच्ची, चाह पी लियो तो दाल भात बना है, और फिर खाओ पियो आपन सब है, तीनों जने आपन खाओ तब। काहे, तोहरे लोग ना खाबू का? अच्छा रुका, हाँ, अबे हमरे तीनों जनी आवा जात हैं। चलो, चलो लड़का देखी ना, चलो, घर भीतरी चला जाए। हे जीजी, भैया बहिनिया जोन में सोच में पड़ा है कि का बताई। चलो बैग लेके आवा जाए, बस हाटे हाटे खाए जाए सबका। चुप रह तू, देखी ना, तू तो औरो खिसिया, तू बच जाने जाए। पहले बैगवा लेके आवे दियो। ई का रे पतोहिया, कहाँ जात ही तीनों मिली? हाँ, हाँ, कहाँ जात हू कलुआ के माई? हे कलुआ के दादा, कहाँ जाब? जाई थे राखी बांधे अपने भाई का। हाँ? हम कहे रहन ना अम्मा, कुछ ना कुछ गड़बड़ आए। और मोटकी ललकी तय दू जनी कहाँ जात ही? ए अम्मा, नैहरे के अलावा कहाँ जावा जाई? हाँ, पंचमी है, राखी है, हमरे अम्मा कहिन चली आओ बिट्टी, हम कहेन चलो चली जाइत है। अब बस तू अकेले रहती हो, तहार सेवा बतास करे के परत, जाए के मौका नाहीं मिलत, गर्मी की छुट्टियों में नाहीं गवा के तीनों जनी। अब देखेन बिट्टी आवत ही रखौनी बाद जइहें, हम कहेन चलो बिट्टी रहिहें, माई बिट्टी आपन आपन के खाए लेबू, सहारा रही तोहरे जीव का। आ उनके भइयो आहे आपन बहिनी खातिर बनावा बनावा बढ़िया बढ़िया कुल रिकिम रिकिम का आइटम बनाए बनाए खवइहैं। और हमरे तीनों जनी सोचे नैहर के आई चली, वैसे हमहू लोग पंचमी राखी मनाए आवा जाई। आखिर एक हफ्ता तो बात है, आपन सबे बनायो खायो, दाल भात बनाए दिहन है। काओ?